जा, तू आवा। तोका हम रास्ता लेवाउब, आवा, चली आवा, लाई लेना। बारिश का टाइम I गो बा, खेत बारी साफ कइ देई, मेड़े पे ही रख देई, हटाउब बाद में। नहीं पड़ा रही साफ, ये रखा था, हम रख दे। का करी, कहाँ लग जाई? एक इंची कहूँ केहू छोड़े बा का? सबही आपन आपन अपनाए रहत। महू अपन मेड़े रखत ही। एक कामे के अगर अड़हऊ कि हाँ जा बे तोहनी काम कइले, एक्कौ ससुरे सुनही। चाहे सबेरे बरबरा, चाहे संझा बरबरा, लेकिन सुनते नहीं। का जेठाऊ, तू तो का ही मेड़वा का करता है? मेड़वा का करता ही? हाँ, तोका हीं रखे जगह बा, उ जगह नहीं तोका रखे के। अरे रखा दे तो होगा, का दिक्कत क्या है? दिक्कत कैसे ना है, हमारे ही रास्ता है, हमारे जब मशीन जाए, हमारा रास्ता बाटे है, कौन जाओ हमें कर रास्ता है का, ये खाए वाली चीज है का, चढ़ के जा तू ना। अच्छा, तू यहाँ रखे रहा, हम चढ़ के जाई। अरे रखब तो है ये। एका हटावा यहाँ, जल्दी हटावा। ना हटाऊ, हमरे खेते में मेड़ बाटे। खेते में मेड़ा है? हाँ, हमरे खेते में मेड़ा है। हमारे रास्ता है। रास्ता के हियाँ कौन प्रधान रास्ता निकाले बा? अपने मन ना, एका हटावा तो है ना जल्दी। हमसे तू बहस न करा, जा अपने मनसेधू लिया आवा, उ बहस करे, ठीक बा? मेहरारू हो तू बहस। अगर होत न का करेंगे, हम हियाँ आए, हाँ? तो तू आए के था बरे यहाँ, झगड़ा करे बरे आई, हम जाए अपने मशीने पे। तो जा मशीन पे जात क्या एका हटा, हिये तो के काहे रखे बे? हमार कहे के मतलब हम रख ही दे, अबे उठा के फेंक दे तालाब में। तुरंत हटावे का हम जाब ना, काहे रास्ता रोकता है तू? हम कैसे जाबे? मेहरारू जात है कि कैसे जाई पक्का? हमारा अरज है लुगा उगा ना। ऐसे तू बात करती है जैसे कि हम ये हरदम के लिए रख देता ही। ये देखा, सुना, झगड़ा करे के मन बा का, तो हमका बहुत सुनावत झगड़ा नहीं होई। तुम्हारा जेठाऊ तो जेठाऊ नहीं रहा, समझे? चटा जिन दे, हटावा एक आदमी से, हटावा। ना हटाउब, का करबू? एक बात सुन ले, जेठाऊ तो है ना, तोहर भलमनसी उतार लेत भाई तोहर, तुरंते ही भाई। समझे? तू हमार भलमनसी जिन उतारा, तू इज्जत से चली जा बस ये। हम ना हटउबा तब हम जाब आगे, ना खड़ी रहबे। हाँ? हाँ। तोहरा में हिम्मत ना आया है, तू हमार ससोटा छुआ जिन, हमें का समय पाओ तो फेंक देबे। का हटा दे, हमें नहीं हटाई, फेंक तोर खेते में। तोहरे में का हिम्मत है, अरे हमरे फेंक देबू। अब हमका हिम्मत अरे, अरे। अरे। चला है यहाँ देश भर हियाँ आलम जान सर। अरे, अरे रे। हट, हट। ये भगवती गाड़। ते तो भाग दे वहीं, बटुरिन जाबू फिर यहाँ। बताओ रे। अबे ना तो हम बेइज्जती करब। अरे तेरे करत क्या है? ते जेठा हमका छुई ले हते। तो काहे हमार ससुर फेंकत तो कैसे ना छुए रे? हाँ? हाँ? कैसे छुए थे बताओ? छुए का जहाँ हम मारे लागा। हमहू मारे लगा भाई चप्पल, चप्पल। का चाहत क्या? चाहत का है? ते कैसे छुए हमका बताओ, कैसे? काहे ना छुए तू? तो छुए है तो तू मेहरारू है, काहे के हमार ससोटा सब खेतन छीट दियो? हाँ? इतनी मेहनत से पूरा बिने रहे। रास्ता में ससोटा रखे तो हरे उठा बाटे। तो रास्ता में रखे, चले जा, बताओ, बताओ ना कि हमार खपलोई खराब कर दिया। जैसे ना जाबा, तू कैसे हमका छुआ? हाँ? अपने पूरा गाँव में हल्ला कर दे, हमका तो जेठाऊ थे, हमका छुआ। जा कह दे। धक्का दे दे। जा कह दे। तोहार इज्जत से बेइज्जत कर दिया, समझा भगवती का? हाँ, तोरे पास इज्जत है ना? नहीं, वो तो घूंघूर का रहता, अब इतना खोल ले यार। अरे खोल ले का, तोहरे सहुरवा पे जौन हमका धक्का मार दे। तो हो तो समझे चाहिए, हाँ, आदमी मेहनत कर बिना। मेहनत, ये कौन में? फिर, फिर, आवा समझे तुम। का हो? हम का मार रहा है? हम का मारबा? हम बहुत चप्पल। तो का हम? तुमका मारबा? मारा। कैसे मारबा? मारा तो का? मारा भैया। आ गया। आ गया। आ गया। आवा समझे का तो। समझा क्या हो? गाँव हल्ला कर देने, जो तोहार इज्जत है, सब इज्जत माटी में जाए। तो जा हल्ला कर दे, जा। ये बहुत इज्जतदार क्या है? तोरे इज्जत क्या है ना? चलिए यहाँ रास्ता ले। यहू रास्ता, बाबा। तो का हम रास्ता ले आओ, बाबा, चलिए आओ, ले लेना। अरे आवा, ले जा। आवा, रास्ता ले जा। यही का आधार ना। हम तबीयत खराब कर दी। समझा? हम कैसे समझे का? हम कैसे समझे हैं? ले, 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 रखा, रखा है, तू रखा। जवन चाहत क्या वही होई। हाँ, हाँ, रखा। जवन चाहत क्या वही होई। ले, जा। ले, रखा, देख कितना रखा, रखा। तो आज हम ना, हाँ, रखा। हम रख के फूंक दे, बर जाबू। अरे, तू का फूंक दे दे? रख के फूंक दे, बर जाबू। ले, जा। हाँ? एक बार सुन ले, अगर ये रखे हम सब बुरा क्यों ना होए, समझा? हलवा ले काट के फेंक दे। कैसे फेंक दे? जाऊ मशीन पे जवाब ले तो छू देखा, तो छू देखा। तुम्हें धक्का मार छू देखा, बताए, छुआ? छू देखा। ये ताकत है, वो बेशर्मी था ये यार, बेशर्मी था भाई। वो तब लाग मार में मुंह हाजिर हो जाएगा, हाँ, दिखाती नहीं है तू। और का, दिखाई का है? ताकत हम भलमनसी तार लेबे, तब रखे। दिखाती नहीं है ना। दिखाती नहीं है। चली यहाँ झगड़ा करवासी। इनका यहाँ खेत ना बारी, आ यहाँ झगड़ा कर। हमार मशीन रास्ता है कि नहीं यार, बताओ तो। मशीनी के रास्ता है वहाँ। पाँच हाथ के रास्ता ही लेही। चल, यहाँ रास्ता ले। यहाँ रखा जिन, समझा ना, बहुत हम अब उ ससुर काट ले है, ओका नहीं कहत क्या? हम सरसेटा रखा दे तो का ना करा, अकरा सा है। काटे होए, लेकिन हमारा रास्ता जिन रोक, समझा? काहे काटत गई है तो का आँखें मुन जात का तो है? का तू अपन समझा, तोहार खेत है, हमसे का, हमारा रास्ता चाहे बस। हमहू काट ले तब ना चिल्लाऊ। अरे का काट लेबे, हमका रास्ता जाए दे बस हमका। हाँ तो रस्तवा का इतना तो कम बा का? हाँ तो ठीक है, हम अलग जान जी रखा, समझा? हम रखब। ले फिर रखा तू, रखा भैया। रखा तो हम भगवान से तारीफ। तोहका मेहरारू हो, तोहका कुछ कहत नहीं, बस ये जान ले। चलिए, यहाँ हमका तो इसका समझा का? हाँ। अरे तोहका समझे अरे तू? हमरे पाले से पड़ा ना, वो अच्छे अच्छे जो ना, मुँह में करिखा लग गइल, समझे? तोहरे मुँह में करिखा लगा, दूसरे अरे, तोहरे मुँह में करिखा लागे, जो तो बैठाओ, सही बताओ। अब तू चली जा। हाँ, चली जाते ही। हाँ, चली जा। ये तोहर भलाई बा। तोहर हम काल समझब। काल तू आके यहाँ फेंक दू, जानब हम। मेहरारू तोका बनवाऊ हम। चली यहाँ तू यहाँ हमार रास्ता में इनकर मुँहे पर रखत है।